बतिया खाओ। ई लड़िका चाहे 4 बजे सझइन सोइ जाई, त एकर रात भर नींद नाई टूटत है, न जानी केतना करे नींद आवत है। निकुआ, ए निकुआ। जाओ खर्राटा माई, ए खर्राटा माई से हम कचाई गएन। ए निकुआ, निकुआ रे, निकल ललवा, ए निकुआ। अहि रे मोरी मैया, ई कैसन शीशी बोतल धरा बाटे? दादा रे दादा, यमहा से त कौनो मेर के भाप निकरत है। हैं? हैं? ई कवन मेर के? ये बहिनी, कहिया कहिया वैसे हमरे निक्का ललवा के पप्पा के मुँहा महकत है, महकत है कि गन्नात है, राम जाने। हे निकिया, ये अपने खटिया लगा का बोतल सोतल रखे हो, हाँ? कितना बोतल रखे हो? अरे अम्मा, वो केथू के बोतल नाई हुआ, वहीं आवत हन त रस्ता में परा रहा त हम कहेन उठाए चली, तेल वेल धरे के कामे आई। हमका एकदम में से बैला समझे हवा, हम नाई समझी थे कि दारू सारू के बोतल हुआ। यह पी के तो टुल्ल भय रहा था, रात भर हिलते नाई है। ऐसे जो रह गया ना तो रह जाबो, कुंवारे रह जाबो, तहार शादी ब्याह केउ ना करी, जाने दरुहा शादी ब्याह का के आपन बिटिया देई? का हो जीजी, काहे बोलत हो बाबू कइहाँ? हे काकी, बहुत नीक किहू तू आइ गयू। अब तू काकी माई हुआ कहे त नाई चाही, लेकिन हम कहित है कि तू ही समझाओ हमरे अम्मा का कि केतना लड़की, केतना लड़की हमें पसंद करत हिन। बताओ, हमरे अम्मा कहती हमार शादी ब्याह नाई हुई। अरे नाई ना, हमार बड़की जीजी हमें कनिया अबहीं देखे ना है। एक ठो बिटिया तो उनके सिरे अटकी रही। चलो, ई लगे हमसे शादी करो, ई लगे हमसे शादी करो, ई लगे हमसे शादी करो। हाँ भैया, सही बात है, इतना सुंदर जन हम हई। दहिजरी के पूतू, कुकुर बिलार तो तुहे पूछबे न करी, आ मनई क्या कहे? 12 का बजत है, अबहीं खटिया नाई छेड़िन। हे निकिया, चाह पानी धरा बाटे, उठ के मना कहे दाना पानी करो, मना कहे खंभा चढ़ाए परा रहो। अम्मा, अरे वाह अम्मा। का वाय, का वाय अम्मा के महान बाटे हो? अरे अम्मा, तू कहा रहे कि तुहसे केउ सदिये न करी। देखा, शादी कइले हन, अपन मेहरारू लायन, तहार पतोह लायन। अब अम्मा तहार सेवा ही करी, तुहे खाना बना के खवाई, तहार गोड़ हाथ दबाई। अम्मा जी, गोड़ छू के गोड़ लागित है। खुश रहो बच्चा, खुश रहो, दूधो नहाओ पूतो फलो। बिटिया त बहुत संस्कारी लागती है, बाकी त हमरे बेटवा के साथे जे जमी गए, आय हाँ, जे सुधार लइ गए, हमारे बेटवा बर्बाद भा है त ठीक है। अरे वाह निक्कू भैया, तू तो जवन सुंदर दुलहिन ले आयो। केउ नजर ना लगाओ हमरे पतोहू कइहाँ। चलो बच्चा, चलो कमरा में चलो। अरे दुलहिन, तू बहुत खुश नजर आवत हो, हरदम ऐसे हंसते रहत हो का? हाँ काकी, हम ऐसे खुश मिजाज हइये हई। बहुत बढ़िया बच्चा, हम ऐसे पतोह चाहबे करी, हंसलुआ के। हेलो, हाँ, जात ही अवजिया हमार। हाँ, अरे हम, हाँ, हाँ, कही त सदिया कइ के ले आयन। हाँ, हाँ, ले आयन लड़किया। हाँ, त कहाँ मिली? हाँ, वही, वही। हाँ, हाँ, त ठीक है, ठीक है, रुपया तैयार रखे तीनों चारों जने। हाँ, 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 अरे नाहीं, नाहीं, हम आपन वादा, हाँ, हाँ, आपन वादा ना भुलाबे। हाँ, हम वादा के पक्का हई। नाहीं, नाहीं, अबही कौन मेहरारू को मुँह बाटे, कहाँ ओकरे साथे रहन दो चार दिन। नाहीं, हम तिनचे नाहीं मुहाइत। हाँ, ठीक, ठीक, सौंप देब तोहरे लोग का। ठीक, ठीक, फोन रखो। अरे ये बाबू निकुआ, अब आओ दुलहिन से कुछ हंसो बतिया, आ हम चली कुछ काम देखी। कहाँ फोन में बाझा हो? अरे वो अम्मा, हमरे दोस्त लोग का फोन ना कहते, शादी कइ आया, आ शादी का लड्डू नाहीं खावा। हम कहेन खाई लियो भैया, कहेन भाभी के नाहीं देखायो, हम कहेन देख लियो भैया। चला हो ललका जीजी, दुलहिन दुल्हा के अकेला छोड़ दियो, हमरन के कौन काम बाटे, चलो। सुनो, हम का कहित है ना कि चला हमरे साथे, हम घूमे चलित है, चलो तुहूँ घूम टहरी आओ तिनची। अरे अब हम कहाँ जाई, नई नवेली दुल्हन है, त जे देखी त का कही? कुछ न कही, ये कही कि दुल्हन दुल्हा मा बहुत प्रेम है, जहाँ रहती तहाँ साथे रहती। चलो, चलो। अरे वाह, ई त बहुत खूबसूरत जगह है, बहुत सुंदर जगह है। हमार त दिल खुश होइ गए। तहार दिल खुश होइ गए ना, हम ये चाहित है कि हमरे दुल्हन खुश रहे। त तू तनी यहीं रुको, हम आइत है, बाय। का जनी कहाँ चल गइन, रह गइन। हमें लागत है हमरे खातिर कुछ गए है खाए पिए वाला लावे। चला हो डार्लिंग, हमरे साथे चलाओ। नाही, नाही हो जानेमन, हमरे साथे चलाओ। अरे मोरे मैया, तारा सब के हो? के हो? हमें काहे के छेड़त हो? हम शादीशुदा है, हमरा एक जने गए है, कहूँ पे आवत है। अरे ओ सुंदरी, अब अपने मन का भुलाए जाओ, भुलाए, हमरन के साथे चलाओ अब। ए, छोड़ दे अम्मा, छोड़ दे तारा सब। हे जी, कहाँ गया? हे, कहाँ गया? हे जी, कहाँ गया? अम्मा बचाई लिया। ये सब गुंडा बदमाश कहाँ से आए गए? अम्मा बचाई लिया। छोड़ दे अम्मा, हम अपने घरे जाइत, छोड़ दे अम्मा। तुहां छोड़े खातिर थोड़ी ना 50,000 रुपया दे दीन गा है तहरे मर्दे का। ई का कहत, का कहत? ऐसा नहीं हो सकत, ऐसा नहीं हो सकत है। तुहैं पता नाहीं है, तहार मरद पियक्कड़ बेवड़ा है, एक नंबर का है। दारू पिए खातिर हमरे सबसे लीस 50,000 रुपया, तकरे बदले मा तुहका हमरन के हवाले कइ दीस। लइ जा, लइ जा तहरे लोग, बहुत बुलबुली मिली हम्मे, फिर मिली और। ऐसे हमसे कउनो मतलब नाहीं, शादी करे कउनो मतलब नाहीं रहा। हमें तो पैसा से मतलब रहा, पैसा से। न शादी करित, न 50-60 हजार रुपया पाइत। अब भइया होइ गए, होइ गए एक महीना खंभा का इंतजाम। छोड़ दे अम्मा, हे जी बचाइ लिया अम्मा, अम्मा हे बचाइ लिया अम्मा, हे भगवान बचाइ लिया अम्मा। अहि रे मोरी मैया, हमार पतोह है हियाँ, अब एन्हन दहिजरा के पूते कवन हुए, हैं? हम घरा में देखित है कउनो कोठरिया में नाहीं, कही त कहाँ चली गई, कहाँ हेरे निकरे न दादा, हे देखो। अरे हे दहिजरा का पुतवा है, छोड़ दिया हमरे पतोहिया का, छोड़ दिया। अरे हे मटकनौ हथिया, तू चली जाओ यहाँ से, चली जाओ। नाहीं अब्बे, अब्बे एनहू के उठाए लइ जाब, आ तुहू का लादि लइ जाब। अरे नहीं दादा, नहीं, हमें ना ले जाओ, हमें ना ले जाओ, ले जाओ, इन्हीं का ले जाओ, इन्हीं का ले जाओ।